जनही का फुकनी परे, हथवा हथवा राम जाने चुटकिया उटकिया सरिया तुरत तुरत पिराए लाग एकदम एकर डठवा अठवा। न जनी कवन जरूरत रहत है, मने का जनी का कुंटल तूरन दादा है सुबरवा से हियाँ। अब बाटू हमारे जिज्जी, तोहर तो चुटकिया पिराए लाग, हमरे सबके तो पूरा मुठवा पिराए लाग जिज्जी, उखाड़त उखाड़त देखा तू केतना उखाड़े है सुबरवा से हियाँ, और का जनी केतना जरे जाए बाटे। तो हमार बुढ़िया राम जाने हमरा सबके जिए नाई, सोचत बिया पतोहिया जिए ना, जानू जिज्जी। अब बाटू ललका जिज्जी, बड़की जिज्जी, तोहरे सबके खाली पिरात है, हमरा तो घट्ठा पड़ गया दादा हथवा मइहाँ। तो हमरे कल्लू के बप्पा जान जइहें ना कि हमरे कल्लू के अम्मा का घट्ठा पड़ गया है, तो राम जाने हड़कंप मचा दिहें, हड़कंप, ठीक है, पूरा घर में बवाल मचा दिहें। हाँ माई, बहुत सुंदर है ना, जौन तोहरे घट्ठा पड़ जाए, तोहरे झिनकू के बप्पा, फलाने के बप्पा हड़कंप भूकंप मचा दिहें, माई नहीं के। चुपचाप मार के उखाड़ा, मस्ती नाहीं ज्यादा, ठीक है? हाँ, अब भाग रे तो जरा जनई के, या चैतवा में केतना चटक घमवा होत बाटे, लागत ऐसे मुँहा उहा भक्क से भुइयाँ भरे जाई। एक तो हमरा नैहरे बियाह परा बाटे, और लागत है हमहीं सबसे करिया देखाब, जाने भगवान जवन मेर का धूप है। ई नाते बूढ़ा से कही तो बूढ़ा हो, चाहे चाहे काम कराए ले, चाहे जितना, लेकिन घामे में काम ना कराओ। लेकिन ओनहु बूढ़न से देख के जरत ही, जाने पतोहियन के, पतोहिया हमार बड़ी सुन्नर सुन्नर है, हमरा खानी कल्लू करियठी भई जाए, तवन के सुकून मिले दिला, ही नाते दिन दिन खटावत ही, ठीक है। अरे दादा, अबहिन तो गेहुआ काटे के बचा है, गेहुआ कटोइया में देखो कवन मेर बवाल मचाई बुढ़िया रे दादा रे दादा, मार के एकदम हड़कंप मचा दी, हड़कंप। बे हमार जिज्जी, तुहू जस बाटू, अरे कौनो गौना वौना सुना हमार जिज्जी, सुन ली, बहुत दिन होइ गए तोहरे मुँह से कहूँ गौना वौना नाय सुने। हमार जिज्जी सुनाए दे कुछ, मन खुश होइ जाए धूपा में। हाँ हाँ माई, तुहें तो गौनैया चाही, हाँ, अरे तुही गाय दे का एक दिन। बाटू हमार जिज्जी, हमरे आग तो तोहरे तेल लगाए जिज्जी, गाय वाय तो फिट फट होइ गए, ठीक है, अब लिखा। हो राजा बान्हा कमर में करधनिया कि हमर जवनिया ताजा रही। हो वैसन रूपवा सजावल का होई जब देखी केहू ना गौर से। कमी नइखे कैलन भगवान कलाकारी में, ए जानू जान मार लगेला काला शर्ट में, ए जानू जान मार लगेला काला शर्ट में। हे दीदी, हे दीदी, तोहरे देवरे से पट जाई का? माई नहीं के, हमरे देवर से बियाह भय बाटे का, दूसरे के देवर से बियाह भय बाटे? माई नहीं के, गोरहर का बहुत तू है जुल्फैया, बहुत तोहरे मजाक का सूझा है। अरे जिज्जी, काहे न, इतना धूप के मौसम है, थोड़ा बहुत मजाक कैली ना तो धूपवा जिज्जी उतना नाई लागत, जानियो। अच्छा हे ललकी, अब उनके पतोहिया देखे गए रहे रे, केसिया केसनाई बाटे। केकर हमारे जिज्जी, केकर बात करत है, केकरे पतोह है का? अरे ललकी, जौन उहे पिल्लू पिल्लू कहत रही ने, पिल्लू के पतोहिया नाई देखे गए हो दादा? अरे हमारे जिज्जी, जिन कहा, अरे बाप रे बाप, बेटवा देखा तू हमारे जिज्जी, कोयला करियठा खान है, आ पतोह हमारे जिज्जी हीरा हुआ हीरा, एकदम राम जाने एकदम गोरहर के अनियार में ऐसा जुअर कर दी जिज्जी। हाँ, गए रहन दादा मनहू, गैन कहन ला दे दी 101 रुपया, जानू जिज्जी, पतोह हुआ दादा, कहियो कामे आए जाए, जानती ना आए चली जाओ, चाह पानी पिया दी, कुल पूर होइ जाए, जानी। गए रहन हमारे जिज्जी, देखन है, अब खूब नीक ये हमार जिज्जी, गढ़निया ओढ़निया काइन का देख कर राम जाने करठवा से बियाह करी सा दादा रे दादा। हम कहन भाग फूकनी परे नहीं के झल्लहा बेटवा पे। जल्लाह मर्द पसंद करे हैं, बाप रे बाप, हट। अरे तुहू जस बाटू, जेकर जैसन नसीब रहा था, जेकर जेकर पसंद, आपन आपन पसंद हुआ था, ठीक है। ऐसा नाई कहा जात बहिनी, भगवाने बनावत हिन, केहू करिया बनावत हिन, केहू ज्यादा करिया, केहू ज्यादा गोरहर, केहू कम गोरहर, तो ये कुल नाई कहा जात, ठीक है। भैया देख लो, जैसे कि देख रहा के दुई पतुआ तो गोरहर गोरहर आई गई हैं, ब्यूटीफुल, और ये पतुआ तो करिया आई गया, इहिम तो अंतर होई गया। हे बड़की जीजी, जाने करिया नाई है, पक्का पानी खाई, जानू कि नाई तोहरा सबसे नीके है गढ़न वढ़न में, जानू हमारी जीजी सावर बेसक भराई हैं। अरे नाई रे देखनैया बहिनी, मजाक करत रहन दादा। हाँ, मने हमार देवरान हो चाहे करिया हो चाहे गोरहर दादा, हमरे साथे साथे लाग रहली, ये बहुत बड़ी बात है। ठीक है, गोरहर लइके का करब, ओन्ने हम सुताई माइक नहीं के। तुही तो हमारे एक दुनो जनी देवरान हो, जौन की हमेशा हमरे पीछे पीछे लाग रहत हो। ए जीजी, अब चल चलो, राम जाने गऊ जाने जीजी, बहुत करिया होइ जाब, बहुत भूखो लाग हमारे जीजी, और चलो जीजी घरे अब। राम जाने 12 बज गए हमारे जीजी, चलतिउ नाहीं? अरे जाने भगवान, बुढ़िया कहे रही, जब तक पूरा कोहा भर उखार तूर के लायू, तब तक घरे आयू ना, जानिउ। और राम जाने चल जाब ना, तो बुढ़िया वैसा भद्रा उठा ढारी। जनबे करत है बुढ़ंची अपने अगवा दूसरे के नाई गुनत है। का हो मोछाड़ के बिटिया लोग, अबहिने नाई तूर उखार भव दादा, मने हो मोरी मैयन हो। वनके सिटकू के पूरा बिगहा भल्ले उखार के तूर के लइके चला गइन घरे। हमरे दादा हियाँ सब नक्शा पढ़े आया हउ, हैं, मोछाड़ के बिटिया लोग के, जुल्फा है के नतनी लोग के, हैं, नक्शा पढ़े आया हउ कि काम धंधा करे आया हउ? मने हो देखा दादा, ओकरे ढुआवत हैं धाय धाय, देखत है ओकर खेत चिक्कन है गा, हमार खेत अबहिन जतना बाटे शायद वतना है अबहिन, है। अरे जा, तोहरा सब जस पट्टी पढ़ावत हउ, हम मना वास्ते भगवाने जानत हइन। हाँ? ई ला, जौन बात के डर रहा, उहे बात होइगा। आ का बूढ़ा नरक जिन मचाए हो दादा, चलो घरे अब, ठीक है, अब वह टाइम में आइब। अतना कस के पेट पिरात है, भूख लाग गई, नाई कहू कि पतोहिया रे चल खाए पी ले तबे आऊ है। खाली कमवा करा के एकदम चेहरा कटक जाती बूढ़ा हो। आ तोहर बेटउआ हम्मे हुरपेटत है कि टाइम से काहे नहीं खानवा खाता है। हो, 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 हो। करियठा के देखा घुघटार, जौन 32 हाथ के घुघटवा काढ़े है। माई के इनका भतार न डांटा ताकि खाई लियो, पेल लो समय से। रह जान हम दहिजरे के पूत के, आज फोन लगाई तब बताइत है। हाँ, कदम मेहरारू सिखावत है दहिजरे के पूत हुआँ जाए के, हाँ, काम धंधा न करे मेहरारू लोग।